तो भैया, तुसे लोग से यह बतावे के रहा कि ई साइत फेसबुक वाला एकदम हमरे ऊपर धकधकान है। धकधकान है मतलब जानत हो, खुश है, खुश है। जैसे ई जौन वस तो हमार मार्टिन ब्लॉग्स अवधी कॉमेडी जौन पेज रहा, उ तो मोनिटाइज रहबे करा, वसे हमें पैसा कौड़ी मिलते रहा। लेकिन ये का नाम है जौन ये आईडी पे, हाँ, वीडियो देखत हो आप, रविंदर तिवारी, ये हमार मेन आईडी होए। तो यहू के यहाँ सेटअप वेटअप मिल गया है, कंटेंट मोनिटाइजेशन के से स्टार स्टार के तो पहले सेटअप मिल गया रहा, तो वो से बहुत ज़्यादा पैसा वैसा नहीं मिल पावत रहा। लेकिन ये कंटेंट मोनिटाइजेशन के टूल यहू पर मिल गया है। और अब कमाई अगर आप लोग के कृपा बनी रही तो यहू पर पैसा मतलब मिली, बराबर मिली। तो दुई चार ठो डिफेंडर ले आवा जाए भैया। गजेंद्र खातिर रसियन। पैसा मिली तो रसियन गजोधर। ठीक है, मिल गया है तो ये आप लोग के कृपा से मिला है। आप लोग हमारा अगर वीडियो अगर उतना ना देखते हो, वॉच टाइम अगर हमें ना मिलत तो कहीं ना कहीं ना मिल पावत, ये सब पॉसिबल ही ना हो पावत। तो आप लोग इतना कृपा बनाए हो हमरे सबके ऊपर, तो मिल गया। आप लोग का बहुत बहुत धन्यवाद दीत है ये के लिए। तो फिर मिलित है अब कोनो बढ़िया वीडियो से। और ये पेज पर डालत का रहे हैं अपने ये रविंद्र तिवारी वाले आईडी पर, जौन शूटिंग वूटिंग करा जा रहा है मार्टिन ब्लॉग्स अवधी कॉमेडी के वीडियो के, तो वह है मतलब शूटिंग के पूरा बिहाइंड the scene जौन कहा जाता है, जौन शूटिंग करा जाता है, सब दिखावा जा रहा। तो वह मतलब सब देखिन वीडियो, पसंद करिन, ज़्यादा पसंद करिन, तो कहीं ना कहीं फेसबुक का ई चीज़ बढ़िया लाग, तो वह हमार पेज सीधा मोनिटाइज के दिहिन। अब हमें अकाउंट अकाउंट आज एका लगा देबे, लगावे के बाद में तो कहीं ना कहीं दो चार पैसा यहू से अब हमें मिले लागी। तो एके लिए आप लोग के बहुत बहुत योगदान है भैया। तो फिर मिलित है अगले वीडियो में कोनो। धन्यवाद आप सबका।